आज नए लड़िके बढ़िके, आज नए लड़िके लड़िके पढ़िके बढ़ि छोरत हैं सुल्तानी। अच्छा। नई पीढ़ी बहुत जागरूक है और पूरा ध्यान रखत ही। इसलिए अब ऊ दाल न गली लोगन के जोन पुरान आवत रहे। अब काम करे के पड़ी, काम दिखावे के पड़ी, विकास दिखावे के पड़ी। सही बात है। सुना जाए, और जे हिमे न करी, वह के यहाँ ई नौबते ना आई कि ओकरे यहाँ नौबत बाजे। भैया, कि आज नए लड़िके बढ़िके, लड़िके बढ़ि छोरत हैं सुल्तानी। और कास विकास पे डारी प्रकाश, आकाश छुए रहते दिल जानी। कास काम किहा होते हो, तो दिन ना आवत। कास विकास पे डारी प्रकाश, आकाश छुए रहते दिल जानी। कि सांझ सकार दुआर पे बाजती, नौबत ना यह नौबत आनी। और एक जो होयत साथ रहे, मुल 14 लोग लड़े परधानी। क्या बात! एक जो होय तो साथ रहे, मुल 14 लोग लड़े परधानी। का करे जनता? तो काल फिर मिलबे 8 बजे, तब तक आप बने रहो, ऐसे कोनो नया विषय लेके अइबे। धन्यवाद।